मोबाइल में हमरे रिचार्ज नाई ना, तो 300 रुपया दे देता, रिचार्ज करवाई ली। अरे तो छोटका, 200-300 के बात रहत, एका अपने दीदिन से बताई के मांग लियावा करा। इतना पैसा तो ओकरे लगा रहबई करत है, मांग ले होतू, दे दे होतिन, डरा ले होतू मोबाइल में रिचार्ज। आओ, ई कहत रहन ना बड़कऊ, हमार पायलवा टूट गया बाटे, तो पैसा दे देते तो पायलवा जोड़वाई लीत। हाँ, तो केतना लागे छोटका, 1000 में होई जाए? हाँ बड़कऊ, 1000 में होई जाए। लिया छोटका, ई 1500 बा, अपन जौन लिए क होइ जाए, ले लिहू। जाई नलका भात गोड़ धोए आई, तब वही लागे आई खाना वाना खाए। मलकिन, ए मलकिन, जा खाना ले आवा, खाई ली ता, जाई खेते। खाना ना आए, तुमका चार चूल्हा का आगी दे दिया। अरे का भा रे मलकिनिया, अरे का भा, मार जर के एकदम कोयला भई हयू। का थई, चले जाए हमरे मुँहे लागे जिन, नहीं बे 72-72 गारी दिया तुमका, एका जान लिहा। अरे भवा का रे मलकिनिया, मार एकदम पारा तुअर गरम भा। कहो दहिजरू के नाती, अब्बे हम कौनो काम के ताई पैसा मांग ली, तो तोहरे पैसा मा आग लाग जात है, बरी जात है। अब उनका 1500 दे दिहा लप्पा से। तू हमार मनसेधू हुआ कि वकै मनसेधू हुआ? कमात हा हमरी ताई कि वकरी ताई? पागल भई गए हो का मोटका? कच्ची चपनिया सही कही के बोला। हो देखा इनका दहिजरू पुतऊ के, उल्टा चोर कोतवाले के डांटे। कवन चोरी के है मोटका? अरे वो हमार छोट भाई हुए, नाई कमात धमात बा बही। दे दी थी तो का होई? हाँ, तो तू काहे खर्चा देबा? काहे ना कहतिन कि नाई कमाए? काहे ना कमावतिन? काहे बैठाए हैं घरा में? क्या कमइहैं, कमइहैं काहे ना भाई, नाई काम धंधा लाग बा, नाई कमात हैं। कुछ दिन में ओनहु कमाई लगिहैं। कहिया कमइहैं? कमाए बियाह होई गा भाई, कमाए को मन नाई भई बाटे। ताई ना रहत इनके लगे एक्को पैसा, सुलग जात है। अब दूसरे के ताई तुरंत ही निकल जाए। आज से कौनो काम हमसे कहा ना करेगा, वही पैसा दे है, वैसे जाए कहा। अच्छा रिसिया ना मलकिन, हना लिया, इतना बचा रहा, इतना लई लिया, जौन लिए क होई लई लिहू जाए के। अब जा खाना परस के ले आवा, खाई ली, जाई खेते। हम का करे खाना दिए जाए, जेका पैसा ढेर है वही जाते ना मांगा खाना पानी, जा वही से मांगा। अरे बापा रे बापा, अब पैसवा दे दिहन तब ऐंठी जाती बियाई। माई नाही तब अपने भतारे के ना पठाइहैं कमाए का कि जा कमाए लावा। हमरे भतारे के कमाई सब फूकब लाग हैं। बड़ाई जिन नानी, हमरे मनसेधू पैसा लेहे है ना, जितना तू पैसा लेहे नाही, वसे ज्यादा ना तुमसे हम निकाल लिहन ना, तो कही वही लागे मोटका का चीज हुए। जितना तू पैसा लेहे हो, उतना कसर हम निकाल के रहब, चाहे जैसे निकाली। यह देखा महारानी के, यहाँ आए के वो लड़की आराम फरमावती हैं। का भवा दीदी? कोहा भतार गाड़ा, सबका बनाए दिहु, खवाए दिहु, आ कुल बर्तन घरे भर में छिछियान बाटे, के मांजे वा का? ए दीदी, सबका बनावत खवावत थकी गई रहन, हम कहन खाए तिनची आराम कर ली, तब लागे बर्तनवा मांजी। थकी गई रही, जैसे लागत बा लड़िया ढकेलत रही, पहाड़ तोड़त रही, थक गए हैं। आराम आराम ना करे, बजा पहले बर्तन मांजा। ठीक बा दीदी, जात हई मांज ली अब। जात ना है, यही लागे जा, फट से जा। माई नाही तो हमरे मनसेधू पैसा ले ली, अब चली है ना आराम फरमावे। कराई थी तुहे आराम, घबरायु जिन। बोले बर्तन मांजती बा, तबले हम तिनची आराम कैली। हाँ, बर्तनवा मांजी हुए तो फिर इनका कौनो टहल बताई। इनका मनसेधू पैसा हमरे खाई है, खवाई थी इनका हम। जितना लेहे हैं उतना निकाली ना लिहन, तो हमारा नाम मोटका ना है। हैं, ओ देखा बहिनी, कमात कमात हमार मनसेधू दुबरान चला जात बा। आ ये सब जनी लूटम लूटम मचाए हैं। दुबराई गईले हो, दुबराई गईले, सऊदी जाते मोर बलमुआ दुबराई गईले। दुबराई गईले हो, पतराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। आधा घंटा होइगा, अब तो बर्तनवा मांज लिहे हुए। चली देखी तो, आराम तो इनका हम 1 मिनट कराई न दियब। हाँ? लिया बहिनी, कुल बर्तन एहर वहर जवन परा रहा, सब खाए खाए बहाए रहे, सब मांज धोई के कुल फिट कई के धई दिहन। इतना बर्तन मांजत मांजत बहिनी एकदम थका लाग गए। एक तो बहिनी 10-12 मनई खाना बनावत बनावत जान लिया चुरकी सोटा होई जात है। सबसे ज्यादा तो बहिनी रोटिया बनावत बनावत जीव निखरी जात है। बेलत बेलत सेकत सेकत बहिनी लागत जैसे चक्कर आइ जाए हमरे। लेकिन काव करबे करी बहिनी, मनसेधू हमार कमाबे नाई करत। उन्हीं बड़का उ कमात है, उन्हीं घर का खर्चा बर्चा देखत है, त कमावत हमें कराइन का परे। देखा दीदी के मनसेधू कमात है, तो मैं नाई कुछ करतीन। अब हमार मनसेधू कमाबे नाई करते, तो कराइन का परे काम वाम। हवानी परे जाए बहिनी, मांजत मांजत एकदम पसीना छूट गया। चली दुआरे बैठ के तिनची जुड़ाई ली। आह, अरे बहिनी, बहरवा तबही तिनची हवा बयार लागे। अरे बप्पा रे बप्पा, महारानी आइ के बैठ के आराम फरमावती हैं। हे, हे फुलवा रानी, हे बेलवा रानी। का जिज्जी? बर्तनवा मांज देहन जिज्जी, कुल मांज धोइ के कुल बढ़िया सजाए बजाए के धई देहे है। बर्तनवा मांज देहन जिज्जी, सजाए बजाए के धई देहे। लागत है जैसे लड़िया ढकेल देहे है, बहुत बड़ा काम कइ देहे है। बर्तनवा मांज दिहु तो खाली वही बर्तनवा ले मांजे के बा, और कोनो काम नाई ना, जौन बैठ के आखी आराम करे लागियो। अब का रे, के कहिस तैका हियाँ दुआरिया पाई के बैठे का, हैं? अबहीं एक्को साल ही आए भतई का आवत जात, दुआरे बैठ के प्रदर्शनी लगाए है, चार ठो लौंडा आवे हर भर से देखे। बर्तनवा मांजत मांजत बहुत जोर पसीना होइ गा रहा जीजी, वही मारा दुआरवा बैठन तिनची हवा बयार लागे। हवा बयार ले आए है भतार गाड़ा, हवा बयार। एक काम कर, वह टोकरी धरी बाटे दुआरे, टोकरी उठा आ जाके जेतना गोबर करे है गाय भैंस सब उठा के बहा। ए जीजी, भाई हमका एक्को साल ही नाय भवा आवत जात, अब हम दुआरे निकर के चली गोबर बहाई। काहे ना बहाबू गोबर? हियाँ दुआरवा बैठ के हवा खात, यहाँ प्रदर्शनी लगाए हऊ, सिनेमा चालू करे हऊ, तब ना तोहरे खिसियाई लागत बा, अब गोबरा बहाम खिसियाई लागे। कल्लम उठा लिया टोकरी, सारा गोबर बढ़िया से बटुअर के और ले जा सब बहावा। लेकिन जिज्जी। लेकिन फकिन कुछ ना, जेतना कही ओतना करा ना, अब यही हुमकाई लागल। ठीक बा जिज्जी, जात है। एतना दिन हमका आवत जात होई गा, साल भर नकचात बा, लेकिन जिज्जी यही मेर कहियो हमसे बात नाई किहे रही। लेकिन आज तो जैसे लागत बा कि का जानी का इनका होई गवा बा। का काम तो मान लिया हम करती रहन है, कहत यहाँ जा गोबर भर के बहावा। बड़काऊ से पैसा मांगत ताई नाई शरम लाग है। गई घुघुट्टा करे, "बड़काऊ, मोबाइल में रिचार्ज नहीं है, पैसा दे दो।" भतार गाड़ो, पायल पहिरी है, पायल टूट रहा। भतारे पैसा हमरे ले हो, तू का ऐसे छोड़ दिए बे? जेतना पैसा देहे नाई है, ओकर चार गुना तुहे खटाए खटाए न मार डराए तो कहीं वही लागे। एकही रे घरवा मा दुई दुई पतोहिया, एकही रे घरवा के दुई दुई पतोहिया, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे घरवा के दुई दुई पतोहिया, संस्कारवा अलगा बा, संस्कारवा अलगा अलगा बा। हे अम्मा। का बा छोटकी दुलहिन? हे अम्मा, अच्छा ई बतावा अम्मा, अबहीं हमका आवत जात एक्को साल ना भवा बाटे, और जीजी हमसे कहत हन कि जा दुआरे निकर के गोबर बहावा। हाँ, का कही दुलहिन, गोबर बहावे कहत बे तुहका? हाँ अम्मा, खाना वाना सबका बनाए खवाए के गए रहन तिनची आराम करे, तब कहीं उठाए दिहिन, कहिन कि जा पहिले बर्तन मांजा कुल जौन छिछियाए है। तब गएन अम्मा बर्तन मांजन, मांज वाज के धोए धरन, आ जैसे बैठेन अम्मा तैसे जा कहत हन कि जा गोबर बहावा, हियाँ बैठ के आराम जिन करा। बतावा अम्मा, अब्बे हम गोबर बहावे जाब त टोला पड़ोसी सब हमइन का लखे लगिहैं कि हो देखा नौकी पतोहिया गोबर बहावत बिया। मोटकी के दिमागवा में का होई गवा बाटे भला? हैं? गोबर बहावे तुहे कहत बिया। अच्छा दुलहिन, तू चिंता जिन करा, तू जा भीतरी जौन तुहे करे खुए करा, हम जाती गोबर बहाई दिया। ठीक बा अम्मा। बतावा ले, एतना एक मोटकी के दिमाग खराब भवा बाटे। ई गौने आई रही मोटकी, तब हमार बिटिया रही बड़की। आ इनका 5-6 साल ले हमार बिटिया दुआरे ना निकरे दियत रही। नलका पर से पानी भर के लइके जाए दिए, इनका कपड़ा छांट दिए, सब्जी कटाए दिए, बर्तन मंजाए दिए, झाड़ू लगवाए दिए। दुई लड़िका का माई होई गईन ही, तबले ये दुआरे ना निकरी रही। ई दुआरे निकर के एक बोर कोयरा डाल दे हुए गाय भैंसी का। हमरे मझिलकी पतोहू का आवत जात भाई एक्को साल ही नाई भवा, वका कहत बा गोबर जा बहावा। हे अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, ये सैती जीजी हमसे बहुत ऐंठी ऐंठी बोलत हिन, नीको बतिया कहत हिन ना, त एकदम गुर्राए गुर्राए। पहिले ऐसा नाई करती रहिन अम्मा। जा तू उनसे पूछा अम्मा, काहे ऐस करत हइन, अब काहे हमका गोबर ओबर बहावे के ताई कहत हइन आज? एकरे पहिले त कहियो नाई कहे रही। अच्छा ठीक बा दुलहिन, जा तू, हम अब्बे जात है पूछा। का पूछे पछोरे जाए मोटकी से, हम त जानत हई ना, अब्बे धई के घौक ले हमहू का। आ काहे ना घौक ले भाई, मनसेधुआ का कमात बाटे, त रोब झरबे करे। पूछे उछे ना जा बहिनी, जात हई गोबर भरब, बहाई देब हमही। हे नहीं त। अपना सब जनी पुरान धिरान होई गए हैं, नाय कहती कि लावा बहिरे के टहल, जवन करे के बा लावा हाली हाली कैली। हैं? वह का कहत है गोबर बहावा? काहे गोबर बहावे दुआरे निकर के? अबहीं दुलहिन मुलहिन बा, ना बहावा जाबू तोहरे सब त हम बहाउब। इया हतिया खा बूढ़ा कलाकारी। कहो हे ई का करत है? देखत नाहीं है बड़की दुलहिन, गोबर बहावत है। हाँ, देखत तो हई, देखत हई बूढ़ा गोबर बहावत है, लेकिन काहे तू गोबरा बहावत है, एका हम पूछत हई। मने का भा, बहाई दियत हई त हमार हाथ गोड़ खियाई जाए? को बूढ़ा, ई बतावा, तोहरे घर मा तीन तीन ठी पतोह, तीन तीन ठी बेटवा, तीन तीन पतोहू के रहते तू गोबर बहाउबू? हैं? ने गाँव देश टोला पड़ोस का मनई के देखे त का कहिहैं सब कि हो देखा, तीन तीन पतोह घर मा बैठी हैं, आ बूढ़ा गोबर बहावती हैं। हमार बदनामी करवइया है तू? अरे हमार बदनामी वाली कवन बात बा दुलहिन? आपन काम हुए, कइ लिया त का हुआ खियाई जावे? ना जे कहे उ आए के कइ दे। त हम कहे तोहे कवन आँधी नाहीं बा बूढ़ा गोबरा बहावे का? ते गुगुट्टा ही से हम कहे रहन गोबर बहावे का, तू बहावती ना अब्बे, तू का करे गोबर बहावे आई हो? अरे अबहीं 21 साल ही भवा का आवत जात, नई नई दुलहिन बाटे, वसे गोबर बहवाई हम। अच्छा, पतोह जोगावती है बूढ़ा, पतोह गोबर ना बहवाई है। बक्सम ताई दिया, बक्सम भर के ताला मार दिया, ना तोहर पतोहिया के देख लिए, हवा बयार लाग जाए तोहरे पतोहिया के। बड़ी पतोह जोगावे वाली बनी है बुढ़ंचा। कान खोल के सुन लिया बूढ़ा, चुप्पे चाप हियाँ से निकला आ जा खटिया बिछा के बैठा आराम से। हम छोटकी के बलावत हई, अब्बे वनही से हम गोबर बहवाउबे। अरे हम बहाई दिया थई दुलहिन, काहे तना बवाल मचाए? तू ये सना मनबू बूढ़ा, जब तोहार खाना पानी सब बंद कइ दियब ना, तब तोहरे समझ में आए। अगर बूढ़ा तू गोबर हाथ लगायू, तब जान लिया आज से तोहार खाना पीना बंद। बहुत महाथू घुघुटाही के, बहुत आछो आछो कराथू। लाइके ही पेड़े तरे बैठाई देबे, ना खाना देब ना पानी, तब पता चले बहुत जौन मोहाती है मझिली पतोही का पानी। उठती है कि ना उठती है बूढ़ा, कि बंद करी आज से तोहर खाना पानी? लिया उठी गयन दुलहिन, ना बहाउब गोबर फोबर अब। हाँ, आइ गए लाइन पे, जा खटिया बिछाई बा, आराम से बैठा। अब्बे वनहे महारानी से हम गोबर बहवाउब। अरे हे चुरैलिया, घुघुटाई कहाँ गए? निकरती है कि नाहीं? का बा जिज्जी? कहो माई, तुमसे कहे रहन गोबर बहावे का, तू बूढ़ा के गोबर बहवावत है? नाही दीदी, हम ना कहन अम्मा के बहावे का, अम्मा अपने आई रही। चुप, चुप्पे रहियो। हम नहीं कहेंगे, मैं कहे, मैं नहीं। चुप्पे चाप टोकरी उठा, अब झट से गोबर कुल भर के बहाओ। ठीक बा दीदी, जात हई बहाओ। खूब बढ़िया से कुल गोबर काथी के भर के बहायो, अब बहार दिहु, तीन चीज साफ सुथरा कइ दिहु। पैसा खाबू हमारे मनसेधू का पैसा, मामूली समझे हयो? टहल करे करे ना तोहर भूसी निकाल लिहन, तो कहीं वही लागे। का जनी काहे दीदी हमारे साथे ऐस व्यवहार करत है, पहले तो ऐसे नाई करती रहिन। का जनी का इनका होई गइल, एकदम हमका देखे जरा करत हिन। चली बहिनी, कौनो खान गोबर ले जाए बहाई दी, बिना बहाए छुट्टी नाई ना अब। ए, हमरे मालिक आए गए कामे पर से। ई का वा पन्निया में टांगे लेहे आवत है झोरवा में? चली देखी का वा लइके आवत है। अरे, का वा झिनकू बापा, झोरवा में का झुलावत लइके आवत है? ए मालकिन, लौटा रहन वही बजरिया कहीं, त कहन लावा लेहे चली लड़कवन की ताई कुछ खाए पिए वाला। तो 2 दर्जन केरा लेहे है और 2 किलो सेब बाटे, ले जा सबका दे दिया, सब जने खा लिया जा मिल बांट। हाँ, हाँ, लावा, लावा दिया हमका। अब्बे हम सबका बांट दिया भाई, सबका बांट दिया, सबका थोड़ थोड़ दे दिया, सब खाए ले। अच्छा ठीक बा मालकिन, लिया झोरवा लइके जा, दे दिया सबका खाए वाए, और हम जाई थी हाथ गोड़ धोए आई। उछिन्नी गाड़ू नाही त फूंक दिए बारिन जाए अस मनसेधू का। कहत है सबका लइ जा बांट दिया, सबका दे दिया खाए लिए थुअर थुअर। सोचत है एक आध ठो बुढ़िया के दे दी, और केहू का ना दिया भाई। नाही बहिनी, बुढ़िया के तो एकदम ना दिया भाई। बुढ़िया तो और हर वहाँ लुलु लुलु करती रहत है। अबे बुढ़िया के दिया तो बुढ़िया लइ जाए के ओनहन का जरूर दे। अब फूका परे जाए बहिनी, केहू का ना दिया भाई, एक्को सेव ना एक्को केरा। हमार मनसेधू कमा के लाए बाटे त हम खाबे कि हुआ सबका चला बांटब। ले चलत हई बहिनी फ्रिज में धरबे, आ रोज एक एक ठो खाए खाए अपन सेहत बनाओ कि हुआ सबका दियब। और माई खटत यहाँ खटाए, कहे ना खटी है। जब मनसेधू कमाता है ना, ना खटी है, हइये। अब बा हमार मनसेधू त सेव संतरा माई लोग खाई है, लुआठ खाई ली। भवानी काटू नाही त लाया है बैना बांटे के ताई। चलते हम यही बैठे बैठे कुल मसक लिया, फ्रिजिया में न धराई जाए। है नहीं। कुल केरवा खा लिया, अब्बे कुल सेवा खा लिया। हाँ बहिनी, वैसे ऐसे ही बहुत दुबरान। हाँ बहिनी, एक तो एनहन भतार काटिन के मारा, ऐसे ही हम एकदम दुबरान चली जात है। केरा सेव खाबे, तिनची सेहत तो बनी। लागत बा ना कि आज हमार बड़की जीजी भूखी हईन। हाँ, आज उपवास हईन, तबे हमरे जान केरा सेव खात हईन। नाहीं तो वैसे कौनो चीज जब आवत रहा, तब अम्मा सबका बांटती रहीन ही। बड़की जीजी भूखी हईन हमरे जान, तबे सब केहू के दिहिन नाहीं, अकेले खात हईन। चला कौनो बात ही नाहीं ना, बिहान हमारा तो उपवास हुए। जब जीजी के ताई आए बाटे केरा, सेव, कुल चीज, त हाँ, हमहू त यही घर के पतोह होई, हमरे ताई बिहान आई जाए। जय हो तुलसी मैया की, जय हो, जय भवानी। निकला गई तुलसी के साजनवा हो आंगनवा बीचे, निकला गई तुलसी के साजनवा हो आंगनवा बीचे, ए हो आंगनवा बीचे, ए हो आंगनवा बीचे, निकला गई तुलसी के साजनवा हो आंगनवा बीचे, निकला गई तुलसी के साजनवा हो आंगनवा बीचे। जय हो तुलसी मैया की, जय हो भोले बाबा की। हे भोले बाबा, जैसे आज हम तोहार बरत किहे हई, वैसे नीके नीके पार हुए। जय हो भोलेनाथ बाबा की, जय हो। हे अम्मा, अम्मा हो। का बा दुलहिन, कहा, का कहत हयू? हे अम्मा, आज हम बरत हई, शंकर भगवान का उपवास, तो बजरिया से मंगाई दिया केरा, सेव, संतरा, अंगूर, जैसे पहिलवा मंगावती रहियो। अरे हमार दुलहिन, बरत हयू, भूखी हयू आज? हाँ अम्मा। अरे दुलहिन, भगवान तोहार कुल इच्छा पूरी करे, सब मनोकामना पूरी करे। लेकिन का कही दुलहिन, ये सैती एकदम हमार हाथ खाली बाटे। जौन हमार पेंशनी वेंशनी पैसा रहा, उहो निकाल के लाइके दे दिहन भैया का। खेत जोताई लिहिन, आलू के बिया उआ ले आए, खाद वादी ले आए, सब पैसा खतम होइगा। हमरे लगे तो पैसा नाई न दुलहिन कि जाई तोहरी ताई बजरिया से कुछ ले आई। काम करा दुलहिन, जा तू बड़की दुलहिन से कहि दिया कि हम भूखी है दीदी, आज हमरी ताई बजारी से फल फलाहारी मंगाई दिया। अब्बे वो जरूर मंगाई दे, ओकरे लगे पैसा हुए, वो पैसा कौड़ी उहे कुल धरत है। अच्छा ठीक बा अम्मा, जात है फिर हम बड़की दीदी से कहि दिया, मंगाई देइहैं। का बताई दुलहिन, तू हमसे कहि दिहु, हम मंगाई नाई पावत है, बहुत छटपटात है। रहा दिया अम्मा, कौनो बात ही नाई, नाई पैसा हुआ तो मंगाउती ना, जब पैसा हुए नाई ना तो कहाँ से मंगाई देबू? तू अम्मा परेशान जिन हुआ, जात है हम बड़की दीदी से कहि दिया, अब्बे मंगवाई देइहैं। हे दीदी। कहा, का हुआ, का कहत हऊ, का बाटे? अरे दीदी, इतना गुस्सात काहे है? त कहा, का बा, कौन फरमाइश लेके आए हयू? कहत है ना दीदी, आज हम सोमवार भूखी है, त बजरिया से हमरी ताई तनी केरा, सेव, अंगूर, अनार, इहे कुल मंगाई देती। कम त नाई ना, दुई चार फल के नाम और गिनाई देहे होती। त जीजी, कीवी फल ले आयु और नारियल पानी मंगाई लिहु, दुई ठो इहो ले आयु। भतार गाड़व नाही त, मनसेधू कमात नाई ना एक्को चवन्नी, और उड़त यहाँ हवाई जहाज में। केरा, सेव, संतरा, अंगूर, मौसम्मी खइहैं। अरे तू भगवान की ताई भूखी हऊ कि खाए की ताई भूखी हऊ? अरे त जीजी, फल फलहारी त खाइन जात है ना। जब फला फलहारी ठूस ठूस खाए के बा त अगर भूखी नहीं हऊ। हैं? चुपाई मार के जा, वहीं कोहली में खाड़ धरी बा, वह घोर के लोटा में वह पी लिया, और गुड़ खाए के पानी पी लिया। मनसेधू कमाए न एक्को चवन्नी, अब फरमाइश इनका इतनी हाई फाई बाटे, केरा खइहैं, अरे माई हो माई, सेव खइहैं नानी। लेकिन हे जीजी, कलिहाँ तुहूँ भूखी रहू त हम देखेन केरा सेव खाती रही हो। रे माई हो माई, रे मोरे बापा हो, ये कई भतार गाड़ी के देखा, ई हमरी ताई झांका ताकी लगावती बा, हम कई लखा करत है, का हम करत है, का नाई करत है। करे त हमरे कमरवा में झांका ताकी लगावत ही का हरदम? नाही दीदी, हम यहीं कहीं जात रहन दुआरवा कहीं, तो ऐसा देखेन है तुम्हें खाती रही। भतार गाड़ी भाग यहाँ से, भाग, भाग जल्दी हमरे घर में से निकल, कमरा में से निकल हमरे, और दोबारा हमरे कमरा में नजर ना आए। हाँ, आज के बाद हमरे कमरा में आरी बगल कहूँ देखाई पड़ी, झांका ताकी लगायु, तो तोहार मुँह तूर दियब, हाँ। ए दीदी, ना ढेर मंगावा, केरवई सेवा मंगाई दी। नहीं, नहीं भाई, तो भाग, जा वही गुड़ खाए पानी पी ले। केरा सेव खइहैं। ना केरा सेव खाए के शौक बा, त काहे ना मनसेधुआ कमाए के पठाउतू? का बैठाए है घरा में? गयो ना भाई, तो भाग। अरे मोरी माई रे माई, देखती है बहिनी, ई भतार काटी हमरे कमरवा में झांका ताकी करे लाग। हम का करत हई, का नाई करत हई। आज अनहु दहिजरू पुतहु आवे त बताई थी वही लागे। ई जाली वाली खिड़की जवन लगवाए हैं, ई ना कि शीशा वाली लगवाए के एकदम से बंद कइ दी, केहू देखइ ना पावे कुछ। अरे का भवा मलकिन, काहे मुँह लटकाए के बैठी है? मुँह न लटकाए के बैठी त का करी, चली नाची? तोहरे साथे बियाह का होई गवा, हमार त जिंदगी झंड होई गए। का भवा, माई कुछ कहिस कि भौजी कुछ कही? अरे उ छिनेगारू, जब तू कुछ कमाते धमाते ना है, तो चाहे जे चाहे जवन कहे, केहू मुँह पकड़ पाउबा? केतना दिन से तो तुसे कहत है कि चला जा कहूँ देश परदेश, दुई पैसा तुहू कमा, लेकिन तोहार घर छोड़े मने नाहीं कहत कि घर से बहिरे निकर जा। बस खाली खा लिया चार थरिया और गोड़ पसार के सोवा ही घर में। वही ना कमात है मलकिन, कहियो हमहू कमाए लागा। कहिया कमाबा? जब जिंदगी बीत जाए तब कमाबा। जानत है आज सोमवार भूखी रहन, गन अम्मा से कहन कि अम्मा भूखी है, जाके बजरिया से फल वल लाई दिया हमरी ता। त तो कहेन कि दुलहिन हमरे लगे पैसा नाई ना, पैसा रहा, कहतिन अपने खाता मा से पैसा निकाल के लाए रहन है, भैया मांग लिहिन, दे दिहन, खाद पानी ले आए, आलू के बिया ले आए, आलू बोवाई उवाई दे दिहिन, कुल खतम होई गवा। अम्मा हमसे कहिन कि जा बड़को से मांग लिया, उनके लगे पैसा रहत है, अब वे मंगाई देइहैं फल फलहरी। गयन तोहरे बड़की भौजी से कहे, जवन मियान हमका हड़काइन, कहत हइन हमार मनसेधू कमात बा तोहरे सबकी ताई, बड़ी सेव संतरा केरा खाए वाली भई हउ। हमका डांट के भगाई दिन, कहिन जा वही हड़िया में ककई धरी बा, उहे घोर के पी लिया। ई सब तोहरे जाति होत बा दहिजरू पुतऊ, तोही आज कमात होते ना, तो हमहू केहू चार बात सुनिती ना। पागल भए है का रे मलकिनिया, हैं? आज तक हमार भौजी कुछ कहबे नाई किहिस, और तू चौरन चरा चाहत हयू? हमार भौजी कहीं ना सकता है। हाँ, ता इहे उछिन्ने गाड़ू, इहे बतिया बाटे। ना तू कमाए जाबा, और ना हमारे बात के विश्वास करबा जिंदगी में कब्बो। तोरी जाति हमार नरक बाटे, नरक, और कुछ ना। जनी का देख के हमार माई दादा बियाहवा तुसे कई दिन, इहे ना हम जान पाई थी। वह कहा थी ना, मेहरारू के 36 चौरन से आवत है। बतावा, इतना अच्छा हमार भैया, इतनी अच्छी हमार भौजाई, आज तक कभो कुछ कहबे नाई किस। भाई हमार इतना दिन से सारा खर्चा देखत बा, ऊ ना कुछ कहिस। हाँ, अकेले ना है, दोनों परानी बैठ के खात है, तब्बो कहियो केहू जने सांस लेबे ना की। आइया आज हमका नानी कहती हैं कि तोहार भौजी यस कहत रहीन, वस कहत रहीन, इनका बात हम मान लेबे। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। आएगा। बिट्टी भले बाटी। अरे माई तय हो, प्रणाम माई। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। भले बाटियो? का भले हई माई, नाई जान लिया भले न हई। अच्छा हे बिट्टी, करडवा त भेजवाइन देहे रहन है, आज फिर बताई दियत हई। परसों तोहरे भैया के परीक्षवा हुए, चली आयो। समय हुए परीक्षवा? हाँ बहिनी, परसवे हुए। और सब तैयारी होई गए बाटे, तोहर दीदी उदी आइ गए हैं, तोहरे भौजी के नैहरे तो सब आइ गए हैं, तुहिन बाकी है। और सबेरहिन गवैया के लइके चली आयो। और फोन धरत है बिट्टी, भाई बहुत जगह ही फोन लगाए के बताए के बाटे, उन्हों सबका बताई दी, ठीक बा? चली आयो। ठीक बा माई, धर फिर। लिया बहिनी, तब ना त अब बनी। हियाँ भूखी पियासी है, एक दर्जन केरा त मंगौते ना है केहू। हम भाई परीक्षा में कैसे जाबे? हुआँ त और खर्चा लागे। एक तो बहिनी हमरे साड़ी नाई ना, 500-600 का एक ठो साड़ी लिए के परे। और सैंडल टूट गवा बहिनी, एक ठो सैंडल चाही, चुरिया नाई ना, चुरिया चाही। और जाब बहिनी ओतनी दूर त का मुँह लइके जाब, आधा 1 किलो मीठो तो लागे, और भाड़ा किरावा अलग से। ई दहिजरा के पूत मनसेधू हमार कमात हुअत, त का करे हम इतना टेंशन लेत? बूढ़ा से कही थी, त बूढ़ा अब कुल सामान हमरी ताई मंगाई दियतिन, सड़ियो खरीद दियतिन, मारा मीठा ताई पैसा दे दियतिन, भाड़ा किरावा दे दियतिन, चूड़ियो तरकी खरीद देतिन, सब कह देतिन, लेकिन बूढ़ा के लगे पैसा वही नाई ना। एक जनी जेठानी है, उनके बहिनी गड्डी गड्डी रुपया भर के धरे हैं, लेकिन हमरे कौने कामे आवे? बवन से मांगब बहिनी, तो चिल्लाए के धई लई है, घुड़ुक लई है पहिले। जिस ना कहे वहे जाबे ना, अब चार बात सुनाई दई है, बनरिया से मुँह लइके चली आओ। जात है छोटकी से कहबे, छोटकी पैसा वैसा धरे रहत है, उ जरूर हमार मदद करे। ए छोटका, बहुत जरूरी कामे से तोहरे लगे आए है बहिनी, और बहुत उम्मीद लगाए के आए है, इनकार ना करियो। हाँ, का वा दीदी, कौने कामे से आए है, बतौबू तब्बे तो। ए बहिनी, बहुत आशा लगाए के आए है तोहरे लगे, राम देखात है बहिनी, इनकार ना किहो। अरे पहिले बतौबू तो कवन काम बाटे, अब हमरे बस में हुए तब करबे कि बिना हमरे रहन तोहार मदद कर दिया। नाही बहिनी, ओतना बात तोहरे लगा। अच्छा, त का बा? कौन बात? हे बहिनी, कहत है ना, हमरे नैहरवा हमरे भैया के परीक्षा परा बाटे, परसवे जाए के बा। अम्मा के लगे पैसा नाई न, नाई अम्मा से कह दी त लाई देतिन। और जानती रहू दीदी, जीजी तो धरे न रुपया ढेर कुल्ले, लेकिन अब जानती न हऊ उनका स्वभाव कैसे बा। अब हमसे मांगब तो अब 10 गारी दई है बहिनी, यही डर के मारा उनसे मांगे ना जात है। वो तो बहिनी, तो हमका दे दे तू 2000 रुपया, चली जाइत हम नैहरवा। तू गजब है दीदी, हम कहाँ पैसा धरे है दे दी तू। अरे मोर बहिनी, बहुत आशा लगाए के आए है, दे दिया छोटका। का उम्मीद लगाए के आए है, का दे दी है? मने हमारे भरोसा तू जगरुआ पे है? अरे नाही बहिनी, तोहरे भरोसे ना जगरुआ पे है। लेकिन देखत है बहिनी, तोहरो मनसेधू कमात है अच्छा पैसा, तो तोहरे लगे पैसा रहत है हरदम, वही के मारा मांगत है तुमसे। हमार मनसेधू देखती न है बहिनी, निठल्ला बेरोजगार, ना कुछ कमाए ना धमाए। बतावा बहिनी, नैहरे जात है, भाई परीक्षा बा, कुछ ना तो एक ठो साड़ी जरूरे चाही, एक ठो सैंडल चाही, चूड़िया चाही, और मेकअप सेकअप का सर सामान चाही, भाड़ा किराया पैसा चाही। अब जाब तो बहिनी मर मीठा जरूरे चाही, ऐसे छूछे हाथ थोड़ो केहू केहू खिया जात है। आ लागे तो हम का करी, मर मीठा लागे, चूड़ी तरकी लागे, साड़ी लहंगा लागे, हम तोहार ठेका ले ले है का? अरे बहिनी, ठेका नाई ले ले हऊ, यक्के घर के होई, देवरान जेठान होई, तोहार बड़ी बहिन समान है। एक मारा बहिनी, तुहे कौनो टहल करे के नाई कही कि हाँ कइ लिया, हम अपने मांज धोए कुल कइ लीत। हमार मनसेधू नाई कमात बा, तोहार मनसेधू कमात बा, तो दइन देबू का होई जाए बहिनी। देखा दीदी, हमरे लगे पैसा वैसा नाई ना, हम कुछ देवे ना पाउब, जानियो। जा, जहाँ जैसे मांगे कोई मांगा, हमरे लगे नाई। अब भागा बहिनी, ये तो जिज्जी से तेज निकरिन। पैसा नाई ना, छोटकी नाई दियत बा। अब तो हमें झक मार के जिज्जी के लगे जाए के परे। जाए के तो ना मना कहत रहा, लेकिन अब मजबूरी में जा। बहिनी, आज हमार मनसेधू बोनस पाए बाटे। चलत है आज जाबे बजारे उनके साथे, खूब घूमब टहरब, और रेस्टोरेंट में, होटल में जाए जाए बढ़िया बढ़िया चीज खाब, मजा करब। जा पिक्चर हॉल में पिक्चर देखब, बढ़िया पॉपकॉर्न खरीद लियब, कचरी खरीद लियब, चिप्स खरीद लियब, रबड़ी मलाई ले लियब, आराम से बैठ के सीटी पिक्चर के आनंद लियब, घूम टहर के तब आउब। 10,000 बोनस पाए हैं, 10,000 फूंक ताप के तब्बे लौटब। जिज्जी, ए जिज्जी, ई डाइनिया काव करे आवत बा? ए जिज्जी। हाँ, कहा, का कहती है? हे जिज्जी, गुस्सा ना, जानत है जिज्जी, हमरे नैहरे, हमरे भाई के परीक्षा परा बाटे, तब हमका वहीं जाए के बा जिज्जी। त जाए के बा त हम का करी? हमसे का बतावे आए हो? जा तू नानी बूढ़ा से बतावा। ए जिज्जी, ई कहत है ना कि हमरे साड़ी नाई ना एक नीक की पहिर के चली जाए, त एक ठो साड़ी लाई दिया जिज्जी, और एक ठो सैंडल सहतिन वाली लाई दिहु, और थोड़ थार मेकअप का सामान लाई दिहु, और चुरिया लाई दिहु। चुरिया नाई ना जिज्जी हमरे हथवा में एक्कौ। आ जिज्जी उहे भाड़ा किराया भर का पैसा दे दिहु, अब आधा किलो लड्डू लई जाब, ओकरे भर का पैसा दे दिहु। अरे हम आई, हम आई, ये न कहीं नानी खान ठेका ले ले है, नैहरे ससुरे चारी वारी ने नेवता करे जा, तो हम चली इनका कुल साज बाज के दी। मनसेधू हमार कमात बा मारी मार दुई पैसा, तोहर इंताई, चली हम तोहर साज बाज लगाई। काहे नाई कहा तू अपने भतारे से कि तोहर भतार जाए के कमाए? ए दीदी, कही थी तो, लेकिन वो कमाई ना जाता है, तो का करी? ना कमाई जाता है तो हवा में ना उड़ा, भुइयां में रहा। हैं, जब मनसेधू कमाए तो नई साड़ी पहिरियो, मेकअप लगाइयो, चुड़िया तरकी पहिरियो, घरे भुजावे के ना गावे सीता हरन। मनसेधू ना कमात बा तो दूसरे के कमाही पे ना उड़ा। हैं, वो फटहा पुरान पहिरा। आ कहो हे नानी, तू नैहरवा चली जाबू अपने भैया के परीक्षा में, त हियां घर टहलिया के करे? के बर्तन मांजे, के खाना बनाए, के कपड़ा छांटे सबके, के गोबर सोबर बहाए, आ के उनका बुढ़ंचा के, के बुढ़ंचा के सेवा पाती करे? ने रोज कटोरिया लेके बैठी रहत हूँ मींजे। त दीदी नैहरे परीक्षा परा बा, तब त जाइन के परे ना, दुई चार दिन तोहरे सब संभाल ली। अच्छा, दुई चार दिन संभाल लिया बे, संभाल ना कुल कर लिया बे। कान खोल के सुन ले, कहूँ जाए वाए के नहीं ना। चली जाबू घर का टाल के करे? ये बात तो हमरे लगे पैसा नहीं ना कि हम तहिका दी कुछ खरीदे के, आ दूसरी बात तहिका जाए नहीं ना नैहरे। चुप मार के जा, घर का टहल कर। मारत मारत ना यही तोर मलीदा निकाल लेब हम। ए जीजी, पैसा नाई दिए के बा, सर सामान नाई खरीदे के बा, त जिन खरीदा, लेकिन जो ई कहा कि हम नैहरे ना जाई त हम ना मानब, हम नैहरे जाब। कान खोल के सुन लिया जीजी, मनसेधू हमार नाई कमात बा नाहीं सही, लेकिन जितना अधिकार तोहार बा एही घरे पे ना, उतने अधिकार हमारो बाटे। जानू, आई मारे वारे के धमकी जिन दिहु हमका। महू पढ़ी लिखी है, खाली एक चीज से मजबूर है कि मनसेधू हमार कमात नाई ना, तब तोहरे सबका इतना सुन के और सही के रही थी। लेकिन जीजी, जब सीमा से बाहर हो जाबू तो हम बर्दाश्त ना करब, जानियो। अरे हमारी मैया हो रे, मोरे बापा हो, ये करे बोली निकर आइला। माई नाही तो कहत यहाँ कि हम नैहरे जाब, देखी तू कैसे नैहरे जात हियो। अब तू नैहरे जाबू हमरे मारेन, हम का चैलेंज कई के जात है हमका? हो देखा, मनसेधू कमाई ना एक्को चवन्नी, और रंगबाजी इनके इतनी आवती। ये का जानती है कि ये पैसा ना देइहैं तो हम अपने नैहरवा ना जाए पाउबो। न था ये सैती सोनवा महंगान बाटे, और हमरे कनवा महके पुरनकी झलिया टूटी रही, वका धरे है वैसे। चलत है उहे बेच के और कुल सर सामान खरीद लेबे और नैहरे जाब जरूर। एक बात तो बा बहिनी, हमार जेठनिया बहुत हरामिन बाटे, लेकिन हमरे बड़कऊ तो एकदम जान ले देवता है, देवता। एकदम बहिनी हमका अपन छोट बहिन समान मानत है। जात रहन बहिनी झाली बेच के सामान खरीदे बाजारी से, राहिन में हमरे बड़कऊ भेटाई गए, कहिन कि एका सब रह दिए बेचे का छोटका, और 5000 दिहिन, कहिन जा कुल सामान खरीद लिया और जा नैहरे शौक से। 10 रुपया में एक ठो रिक्शा किहन बहिनी, चली गन बाजार, साड़ी खरीद ला है, एक ठो सैंडल खरीद ला है, चूड़िया ले ले है, मेकअप सैकअप ले ले है, और 500 रुपया बचा बा बहिनी भाड़ो किरावा का। अब 400-500 धरे है मर मीठा खरीदे का। हम तो कही थी बहिनी, जेठ दिए भगवान तो ऐसे दिए कि भाइयों का फेल कइ देहे हैं। जात है बहिनी, झटपट तैयार होइ जाबे। अब यही बगले सड़की पर हमरे रिक्शा चलबे करत है, यहीं से बैठ के निकल लियब नैहरे। ए मोरी माई हो माई, ई डाइनिया पैसवा कहाँ पाई गए? एक झोरा सामान खरीद के लइके आई बा। ए छोटकी, तैं देहे है पैसवा का? का करे दियब जीजी केहू के पैसा कौड़ी? हमरे पैसा भरात बा का? तब ई हरामजादी कहाँ से पैसवा पाई गए, इतना सामान खरीद के लाई बा? अब नैहरे जाती है, नैहरे, सुनिउ कि नाहीं? हाँ जीजी, सुनेन तो। जब बूढ़े नाहीं रोकत हइन तो का करबू? कैसे जइहें नैहरे और कैसे ना रोकिहैं बूढ़ा? अब्बा बूढ़ा ना रोकिन ना तो नहीं कि हम पंचर कर। ये अम्मा, अम्मा, हियाँ आवा त। का बा बड़की दुल्हन? का बा, का बा किहे है बूढ़ा? ई बतावा, काहे पठावत यहाँ उनका नैहरवा का? अरे ओकरे भाई परीक्षा बाटे, तब जाए ना। अब नैहरे चली जाए तो घर कमावा। आ तू ना करबू त का हम करे जात हई? हमहू ना कुछ कर। कान खोल के सुन लिया बूढ़ा, अगर ओका पठाई डाइनिया के नैहरे, तो हमरे सब कुछ करब धरब ना, तू ही कुल करियो। मोटा कौन है तो हमका धमकी देती है, करियो चाहे जिन करियो, फूंक दियो बर जाए दोनों जनी। हमरे नाय आंधी आई बाटे, हमरे नाय परी बाटे, ए नहीं तो अब तो हमार बीत बिताई गए, बनावा चाहे बिगाड़ा सब जनी। अरे मोरी माई हो, देखत है रे छोटकी, इहे बुढ़िया, इहे बुढ़िया सगरा काल बाय। हाँ, जब ये नहीं बढ़ाए हैं वका, तो उ जाए है ये। देखा ना हो कैसे कहती है, अक्को दाई रोके ना होइहैं, कहे होइहैं, "जा, जा, चली जा, चली जाते हैं, तब इनके सब टहल कर रहे हैं।" ए जीजी, हमार तो काम वाम करे का आदतिये छूट गई बाटे, वही कुल कमवा करावा जात रहा। अगर चली जाए डाइनिया, तो कैसे का होए? चिंता काहे करे है छोटकी, कहाँ वका हम जाइन दिया था। एक काम करा ना, चला, जैसे ही निकले घर से बैग लेके, तैसे दोनों मिला मिल के खूब कूटा जाए, इतना मारा जाए, इतना मारा जाए, गोड़ा वोड़ा तूर डरावा जाए, एकदम जाइन ना पावे। हाँ, सही कहू जीजी, सही कहू। चला, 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 तैयार होइ गए हो। चला बहिनी, तैयार होइ गए। यह नीक बेकार साड़ी खरीदे रहन बहिनी, यह पहिर ले है, चूड़िया उड़िया पहिर ले है। अब चलत है यही रोडे पे, पकड़ लिया 10 रुपया दई के रिक्शा, अब पहुँच जाब झट से अपने नैहरे। ए हे माई हे, कहाँ चली, कहाँ? जात है नैहरे, और कहाँ चलन जीजी? का करे नैहरे जाती है यू? मने कल यहाँ पैसवा मांगत रहन है कि हमरे भाई के परीक्षा बा, हमें जाए बा, तब ना जानती है। अरे, तो यस लड़ावती है जैसे तहार माई भाई है। हे, ई जौन नई नई के उल्टा पल्ला झाड़ के चली है, कल्ले में लौट चला घरे। जाती है नैहरे, नैहरे जाके बैठा हो, घर टहलिया के करे, गोबरा के बहाए, खानवा के बनाए, बर्तनवा के मांजे। तोहरे दोनों जनी करबू ना। अरे माई रे माई, जीजी, तू हमका आडर लगउबू? तू चला हुआँ मजे से नैहरे में बैठा, आ हम चली गोबर काछी, बर्तन मांजी, खाना बनाई, रह जा, अब तू लइ लिया। मारा जीजी मारा, हमहू मारी। हे, हे मटका, हे, खबरदार, अगर हाथ उठाई दियो हमरे पतोहू के ऊपर। आई गई बुढ़ंचा, आई गई तू। जब तुहका कहे रहन कि एका हरामजादी के जाए न दियो, तो काहे के का नैहरे पठावती हयू? का तोहरे दोनों जनी नौकरानी हुए, कुल कई के उहै दिए, नैहरे न जाए? अब्बे ज्यादा बोलबू बूढ़ा, तब्बे तुहूँ धई के यहीं कूटब। आ इनका जौन मारब मरबई करब, नैहरे तो बिल्कुल जाए न दियब। सीधे साधे कह दिया बूढ़ा कि रुक जाए, नहीं फिर जान लिए हाथ उठ जाए अब्बे। काहे न जाए, काहे रुक जाए? यही करा चाहे ना करा, जा रे पतोहिया, ते जा अपने नैहरे। रह जा बूढ़ा, अब तू ले लिया। बस भौजी, खबरदार, एक्को कदम आगे बढ़ायो तो फिर हमसे बुरा केउ न होई। हम तो तुहका बहुत अच्छी समझत रहन, तू तो एकदम नागिनियों से ज्यादा खतरनाक निकली। हमार मेहरारू कहत रही कि तोहार भौजी हमरे साथे ऐसे ऐसे करत है, लेकिन हम ओकर बात ही नाय माने। आज देख लिया अपने आँखी, अब विश्वास होइगा तोहरे? हाँ मलकिन, हमरे विश्वास होइ गवा। का भौजी, तुहें ऐसा नाय जानत रहे। अरे जा, जा, जान के का करबा? एक चवन्नी कमाए के ना धमाए के, चला आहे हमका जाने। ये तो हम गलतियाँ कइ दिहन। हम तो सोचत रहन भैया हमार खुदे इतना रुपया कमात है हर महीना, सरकारी नौकरी बा, और भौजी भैया हमका हमरे मेहरारू खूब मानते जानत है, सब चीज लाके देते हैं, तो हमें कमाए के कवन जरूरत है? लेकिन आज हम समझ गए कि जे रुपया पैसा नाय कमात, घर में ओकर कौनो वैल्यू नाय रहत। तो समझ गए, कमाते काहे नाय? कमाब, कमाब तो हइये भौजी, काहे ना कमाब? ए मलकिन, चला यही लागे तुहका तोहरे नैहरे छोड़ी, और वहीं से तुरंत हम गाड़ी पकड़ब, निकल जाब सऊदिया। अब हम इनका रुपया कमाए के देखाउब। सही बात बा भैया, जे रुपया पैसा नाय कमात, ओके घर में कौनो इज्जत नाय होत, कौनो वैल्यू नाय होत। इहे नाय भैया, ओकरे मेहरारू लड़का कौनो इज्जत नाय होत है। तो सबही भैया लोगन से हमार हाथ जोड़ के प्रार्थना बा कि हमरी खान तू सब निठल्ला ना बैठत जाया, दुई पैसा जरूर कमात जाया अपने मेहरारू लड़का की ताईं, दूसरे का भरोसा जिनी रहत जाया। परिवार में केहू केतनो कमात हुए भैया, ओसे मतलब नाय ना, तोहार वैल्यू तबे हुए जब चार पैसा कमाबा तब। चलत है भैया, वीडियो नीक लाग होई, वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।